का हो जवाहिर, तहार दिमाग खराब होइगा है? हम प्रधान होई, प्रधान। स्कॉर्पियो से चलित है, खादी कपड़ा पहिरित है, शुद्ध प्लस खाइत है, लाखों रुपया कमाइत है। तोहार हिम्मत कैसे परि गे हम्मे रस्ता में रोक देक? अरे बताओ, बुढ़ापा में दिमाग खराब होइगा तोहार? रिसिहा ना परो प्रधान बाबू, दिमाग उमाग नाई खराब है प्रधान बाबू। जैसे लड़के पड़के हमरे देश परदेश चला गए, घूम के तकते नाई प्रधान बाबू। अब गरीबी में कौनो मेर दिन काटित है। जैसे ई कहत रहन हमरो कगजा पुर्जवा लइ लेतेउ, उमरिया हमार 70 से फादिल चली गए बाय। लइ लेव प्रधान बाबू। पिलसिन उलसिन लगवाए देतेउ तनका 10 रुपया हमहू पावे लागित, केहू के आगे हाथ ना फैलावे के रहत। बाबू, प्रधान बाबू, एतना कृपा तू हमरे ऊपर कइ दियो। हम बहुत परेशान बाटेन, बहुत ज्यादा परेशान बाटेन। गउँवा भरे के हम ठेका नाई लिखाए बाटी, ठीक है? आज शुभ दिने लड़के के हमरे मूड़न बाय, जाइत है कपड़ा लत्ता खरीदे, मंदिर में दर्शन करावे। दिमाग खराब कइके धइ देहो तू सुबेरे सुबेरे। जहाँ होई तहाँ पूरा हाथ पेल देबो, ई ना देखबो आदमी कहाँ जात है, कहाँ आवत है। हे प्रधान बाबू, रिसियाओ ना, 15 दिन से तोहरे घर के हम चक्कर लगावत लगावत परेशान होइ गई ही। पूरा कगजा लइके हम यहाँ बाहर भटके थे प्रधान बाबू, लेकिन कहूँ मुलाकात नाई भय तुहसे। हम कहेन जात हो तनिका रोक के भेटाई ली, मिल गा हो तो यहीं भेंट मुलाकात होइ जाए प्रधान बाबू। रिसियाओ ना हमार भैया प्रधान बाबू। 15 दिन होइ जाए चाहे 25 दिन होइ जाए, हम तुहसे बताई चुका है। स्कॉर्पियो से चलित है, खादी कपड़ा पहिरित है, शुद्ध प्लस खाइत है, लाखन रुपया कमाइत है। हमसे मिले खातिर पचासों जने सुबेरे से लाइन लगाए रहत हैं। आओ घरे आराम से कागज दे जाओ, मौका मिलेगा तो देख लूंगा। हियाँ राही बिराही में अगर दोबारा कोशिश किहो जवाहिर रोके का हम्मे, तो हमसे बुरा केउ नाई होई। का हो प्रधान, बड़ा देर से तोहार हम सुनत हई। काहे सुबेरे सुबेरे जवाहिर के धई के हेंगाए हो? बताओ, बताओ। अरे पूछो ना काका, जहाँ दाँव देखिहैं तहाँ हाथ दइ दिहैं सुबेरे सुबेरे, इहो नाई देखिहैं कहाँ आवत हैं, कहाँ जात हैं। पूरा मूड खराब कइके धइ दियत हैं इनके सब। यतनी देर से तोहार हम सारा बात सुन चुका है, कुछ बोलेउ ना, यही में तोहार भलाई है। बड़े मियाँ साइकिल से चलत हैं, पॉलिस्टर का कपड़ा पहिरत हैं, कच्ची तमाकू खात हैं, खाली 203 रुपया कमात हैं। लेकिन यह तोहरे ग्राम सभा का मतदाता हुए, वनके बिना वोट दिहे तू कुछ नाई हो, एका तू जाने रहो। ना तो तू प्रधान होई के पैदा भय रहो और ना तो जिंदगी भर तोहार प्रधानी तोहरे नाव लिखा बाय। औकात भर बोलो, गरीबन का सतावे का तनिको कोशिश ना किहो, नाई तो ऊ बवाल करब ग्राम सभा में, भुलाए जाबो प्रधानी आपन। हाँ मने बताओ ई है, वका बुजुर्ग मनई आज देखित है 15 दिन से यही जाड़े में दौराए रहत हैं। कोस कोस भर भुईं चलुअउतो रहत हैं, ऊपर से पुहेटो रहत हैं। प्रधान है, स्कॉर्पियो से चलत हैं, खादी कपड़ा पहिरत हैं, शुद्ध प्लस खात हैं, लाखन रुपया कमात हैं। ई जौन लाखन रुपया तू कमात हौ ना, ई जनता जनार्दन के धन हुए। 5000 तनख्वाह है प्रधानन के। स्कॉर्पियो तोहर बाप नाई पठइने हुआ स्वर्ग से। ई रुपया तू डाका डारी के कमात हौ से। बतकही ना बतुआ प्रधान, नाई उ कपड़ा उतारत तोहर देर ना लागी। नंगा कइके धइ दे पूरे ग्राम सभा में, का बताई दीत है। हमार नाव है चिरंजी लाल। ऊ मेर छोलब चमड़ा ना जामी 10-5 साल तोहरे देही पर। मने पिलसिनिया तोहरे घर से आवत है, धान बेच के तुहें दिए है। वकर पिलसिन इज्जत से लगाए देहो, लई जाओ कागज पुर्जा। अगले महीना पिलसिन आई जाक चाही खाता में, नाई तो अपने जेबी से देबो, समझो? ऐसन है चिरंजी लाल और पेलई काका, सदस्य हो के नाजायज फायदा ना उठाओ। जतना सहूलियत गांव में आवत है, सबसे पहले तोहरे सबके घरे पहुंचाई देइत है। बीचे में ना परो, हमरे और जनता के बीचे में ना परो। और बेइज्जत करे के कोशिश तो तनिको ना किहो। तोहार जेका मन कहा है, जहाँ मन कहा है, बेइज्जत कइ दो, लेकिन हम तुहका बेइज्जत ना करी। हम्मे कोनो जरूरी ना है सहूलियत के। ईश्वर जतना हम्मे दिहे है, हम बहुत सुखी हई। जवाहिर जैसन गरीबन का जलील हुए के नाई चाहिए, का तू अब जाने रहो। आज के बाद अगर तू चाहत हो 5 साल प्रधानी आराम से खेलियो, जवाहिर जैसन गरीबन का परेशान करे के कोशिश किहो भर ना। जवाहिर, ए जवाहिर, लगे हाथ प्रधान का ही लागे तू पेपर दियो, देखी त कैसे नाई करत हैं ये। पिलसिन तोहार। एक ठू पिलसिन खती घुमावत, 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 घुमावत एकदम तू तबाह कई के धई दियो प्रधान। जवाहिर का लगे हाथ यही लागे तू पिलसिन बनाए के दई दियो अब। यही में तोहार भलाई है का तू अब समझ लियो। ठीक है दादा हमार, तोहरे सब राज भोग रहो, हम गंगू तेलिए रहब। लावे पहले कागज पुर्जा दिए, इनके काम निपटाई दी, तब हम कौनी वो नहीं करी। नाई बाबू, ग्राम सेवक के पीछे पीछे साल 2 साल घूमेन है हम। हमार कगजो लइ लिहिन, 1000 रुपयो लइ लिहिन, कुछ किहिन नाई। यही के नाते हम ऊ भी केन के मोहरवा पायन है। बड़ मनई के मोहारे पर रोज रोज आवे का हमार कवन गरज परा है बाबू? यस है जवाहिर बाबू, ये बड़ मनई वड़ मनई कुछ नाई है। तू ही सब इन्हें बड़ मनई बनायो है। तोहरे बहुमूल्य वोट से ये प्रधान भये है। और तोहार काम ना होई तो तू हमसे भेटायो। रहा ग्राम सेवक के बात, तो उनके क्लास हम दूसरे दिन लगाई, जान्यो? जवाहिर के कमवा किहे देइत है काका। ग्राम सेवक के पीछे ना परो, हमरे फुफ्फा का लड़िका हुए। दुइ पैसा कमाए खाए द्यो काका। बिना मतलब के उन्हें बवाले में ना घसीटो काका। तोहरे फुफ्फा का लड़िका हुए, यही लिए तो उन्हें बवाले में घसीटे के बाय, और खाली घसीटे के नाहीं, उन्हें रगड़े के बाय नीक के। वे खाली हम्मे देखाए भर परि जाए बस। इनके काम करो फटाक से, इन्हें दोबारा मोहारे पे ना बोलायो अपने। जाओ जवाहिर, घर दुआर देखो, आराम से रहो खाओ। तोहार पिलसिन तो अब बनी गए बाय। अगर कौनो मेर के तुहें कौनो असुविधा होई तो हमें तू बतायो। ठीक है हमार बाबू।